तोरे लड़कवा के मारिस तब तू मुहारे चढ़ के आए, मार करबा, दुइ दुइ जने डॉन बना है। तहरे बिलगात ना है, पुलिसिया रही बाहर के कइ दिही हो। तोहरे नाहीं बिलगात है, तना हवा चलत है तो। हम नाहीं जान पाइत है, तहर मुहारा वहाँ है तो वहाँ तो उसियारा नाहीं देखात है एको। हुआँ उसियारा देखात है, मने साफ है, साफ देखात है, तोहरे बिलगात नाहीं है दादा। बिलगात है, मने अभी बाहर झार के गए हैं, एको उसियारा रहा नाहीं। तो हम लाइके तोहरे हियाँ उसियारा कइ गए हैं, दिमाग खराब है, ज्यादा बोलत हियो। ज्यादा काहे ना बोली? मने काहे ना बोली? बाहरी तो का बोला गंधुआवो। गंधुआइत है हम। हमें कौन जरूरी तोहरे हियाँ लाइके हमें उसियारा उकरे के, हवा आवत है, उड़त है, अपन आके यहीं रुकि जात है, तो हम का करी? जानता, अब उसियारा आवे के ना चाहिए, का बताए दी। बताए दी, हमें ना कुल बात बतावा करो, ठीक है? अब केका जाई बतावे, केका जाई बतावे? उसियारा उड़ि के आवत है, जाओ वहीं दयू बाबा के बोलाओ। दयू बाबा के जाई बोलाओ। हाँ। का कुछ कुछ लाग रहा था रे? उसियारा उड़ि के आएगा तो हमसे बाजत ही। अब देखा भैया, बाहर झार के गए नहीं, उसियारा बाहर के यहाँ लाई बोलियाई दिहे। इतना बौड़ही नाही भौजाई कि उसियारा तोहरे मोहरवा पे यहाँ कइ दे, तो अपने मेहरारू वाला करो ना करो, बताए दी। मेहरारू वाला काव करी? वह तो कही था, मेहरारू तो बैठा लिया मूड़े पे यहाँ। नाही, ना बैठाई उसियारा पे हम बाहर के ले जाई, तारा मोहरवा बोलियाई, तू ना बोलबो? देखो भौजाई, मूड़े पे यहाँ हम नाहीं बैठाए उठाए, ठीक है, जौन आदमी भरा है वो काम बोलित है। इनके गलती रही तो चार थोपी मार के तुरंत बलाए ले जाब। अरे हाँ, हमें देखात है कि कितना तू मार के बगलिया ले जाब। ना, ये सोचत है कि मारे, गरियावा, ये कुल करे। ना, हम सोचित ना है, तू उसियारा बाहर के ले आओ, गोलियाई दो हमको। जाओ दादा, हमें कवन जरूरी कि हम हुआँ से उसियारा लाए के तोहरे हियाँ छिट जाब। अरे, कहे मतलब यह रस्तवा हमरो सब आई जाइत है, जब गंधान रही तो हमरे सबका नीक लागी भाई, तहार रूम अलग है, हमार रूम अलग है। अब जब बाँट के अलग होइगो, तब कवन जरूरी है तू हमसे बाजो, हमार अरे, हम जानित हन कि पटीदार के झार बहुत बेकार हुअत है, ठीक है? चलो हो। तो तहरन के मुँहे लागत बेकार है, चलित अपन काम करित हन। कहाँ गए हो? आई गए हो? हाँ, हेलो, का अंदर धया हो तो? अंदर धया आई। का होई गवा? तू जान पावत हो कुछ कि नाहीं जान पावत हो? अरे बताइबो तब तो जान पाए कि हम सपना देखे। छोटका ही। हाँ। और छोटकनू। हाँ। दोनों जने लड़ा रहे। अब सेम है यहाँ? अब सेम ना, हमसे लड़ा रहे। तुमसे काहे लड़ा रहे भाई? ये का बाहर बाहर के हम उसियारा ले गए फेंक आए। हाँ। और वह बाहर के उसियारा ले गई, गोलियाए आई। हाँ। वही करती बोले ना। अच्छा। तब कहती तारे देखाते ना है, बयार चलत है, तब उसियारा होबे करी। तब उनके मेहरारू बोलिन ही कि मैं अपना बोलिन हा? उनहु तो करत रहे, रेटे करत रहे, ठीक है? अच्छा। हाँ, जौन जरवा दिया राजी रहत, हमार भाई हुआ, हमार भाई हुआ। अच्छा, ठीक है, रुक जा, अब हमें मिले दे तो बताई उन्हें। तो कुछ ना बताए पइबो, एक दिन तुहू मार बहाई दी है। अरे भाई, तोहरे काहे मतलब है, तू हमर से बताओ, बस हम जाई फरसा लेके, बस जोरता भिड़ जाई। जौन वही दोनों जने करे तो नीक है, ठीक है? हम पहले पूरा बात समझ ली थे, ओकरे बाद में अब भैया हम कुछ बोली थे। ई ना कि तू कह दे, बस हम लेके फरसा जाई, बस जोरते चढ़ाई दी उन्हें सबका। जहिया तुम्हें कुल थपियइहें, तहिया तू जान पइबो। तू जाओ देवी, ठीक है। खाना निकालो, हम खाना खाई, ठीक है? हरदम जाने ना बतावा करो। बहिनी। हाँ काकी। कहाँ गई रहा? गए रहन गोबर पाथै। पाथे? हाँ, पाथियन। कहाँ जात रहे हो? जात रहे हमहू खेते कहीं हैं। हाँ। और ई कहत रहे, तोरे घर में का झगड़ा बाल होन करत है कुल चिलगुहार? अरे तू नाई जानत हो काकी, कैसे झगड़ा हुआ था हमरे घर में? सुनन तो रहा कुछ कुछ हमहू। अरे वो नहीं बड़का, अब बयार बहत है तो उसियारा उड़ के चला जात है, तो ओमे हमार कौन गलती है? सही बतिया। अरे वो बयारिस बाजत है, बयारिस। अब हुआँ उड़ के पड़ा रहा उनके घर के सामने। अब वो कहत है कि लाए के हमरे घर के सामने तू कुरई दिहु है कूड़ा। तब बहिनी कहो ना, वो बड़ी बादराना है, बड़ी झगड़ियालू है। बड़ी दिमाग खराब करे रहत ही। और तनको भर डरायो ना, उनके दिन नाई खात है। अगर डराइत ना तो उनके साथे रही ना मिलत। हाँ। झगड़ेलू तो बहिनी है ये ही, लड़को तो दोनों सही हैं। और यही के चलती बंटवा भा है। अब बात होइगा तो ठीक है, सुकून में हन, और नाई तो वो तो जिए नाई देती हम्मे। तब ऐसे तो है ये ही। हाँ। ठीक है, जाई थे खेते जाए। जाओ, जाओ काकी, आए। बहिनी दुलहिन। का काकी? का करत हो? ये गिट्टी उट्टी भरत रहे। हाँ। ए कहे था? का कहत हो? का तोहरे घर में यहाँ हल्ला होन करत है? मेरे घर में? हाँ। मेरे घर के बात ना करो काकी, बहुत अंधियर होत है। ई का है? अब जनता ही हो, घर में जब दो जने रही हैं, तो एक मतहत से काम नाई हुअत है। तब बहिनी कहो ना, तू रहू कतना नीक रहू, झगड़ा बवाल नाई होत रहा, कतने शांति से सबे रहत रहे। और जब से वो छोटकी आई है, जब से बड़ी झगड़ा करत ही। तब झगड़ा काहे ना करे, जब देख के हमें जरत ही तब। तब वही के चलते बंटवारा होइगा, अभी तक बंटवारा भा रहा, कहूँ नाहीं भा रहा। तब जैसे छोटका ही वैसे देवरो हमार है। जितने काबिल छोटका उतने काबिल देवरो हमार। ए मेरे कने करे के ना चाही, तोहार इज्जतियो नाहीं करे, तोहे मानत जानत भी नाहीं। देखो काकी, माने और चाहे ना माने, वह ना जोरिहैं गिनिहैं तो उन्हें के जोरी गिनी, एका तुहूँ जानत ही। तब बहिनी, ई बताई दी, वो तरह झगड़ा काहे करती? बाहर झार के उसियारा लइ गएन, हम फेंक आएन। अब ये बहारिन झारिन तो ले आई ही, मोहरा से जरई दिहिन। ये हमें ना करे के चाही। तब तू परसन ताप नाहीं करत ही हो? परसन ताप अब वही बोले। अरे, तुहे देखे जरत ही, देखे। वही तो कही, तो जब छोटकनू से कहेन, तो कहता हम इहमें नाहीं मानब। तब ना मानो, मेहरारू के गलती मानत। छोटकनू उन्हन के गुलाम होइ गया है, जब से वो आई छोटकी। मेहरारू अलग उनसे भेगावत है दादा। तब बहिनी कहा। हमार तो देख देख के तो हमार तो दिमाग खराब रहत है। अतना ना परसन ताप करे के चाही ने छोटका कही है। अरे तब करत ही तब केकर ले जइहैं? बनइहैं तो आपन, बिगड़िहैं तो आपन। तब का हमार कुछ ना ले जइहैं। ठीक है बहिनी, तब ऐसे आयन रहा हम कहन कि देखी का करत ही, वही कुल बात बहिनी अपने छोटका से ना बताई, बड़ी बाजा ही, नहीं झगड़ा करी। अरे काकी, हम का करब उनसे, जब हम सुतारे हमसे बोलत नहीं तो हमसे बात जाबे बतावे, कवन जरूरी? कहो, हमें तो तहारी हालत हमसे देख नाहीं जात है। कतना अच्छे पहले रहत रही सब है। का करे, वो सोचत ही कि हमरे राज काज चले, तो यही मेर चले ना पाई। ठीक है, ऐसे करे तो ना चाही, लेकिन ठीक है बहिनी, जाइत है, काम ठीक है, जावा उनका। काकी बहुत चल देती मजा लिया। ई का यार भैया, रस्तों में बिछाइ लेत हो, आवे जाए में दिक्कत होत है। कवन दिक्कत होत है हो? तुका कवन दिक्कत होत? खटिया है ना बिछाई जाई। कहाँ? खोपड़ी ना खराब करो, ना मारा तमाचा जुड़ते ही जात हो, नकुना उकुना फूट जाई। तू ट्रैक्टर लेके जात हो ऐसे कि हेलीकॉप्टर? तो हजार बाजी बताए ना कि गैलारी में यहाँ ना बिछावा करो खटिया। काहे ना बिछाए हो? हम अपने मुहारा के सामने बिछाए हैं ना। तू अपने मुहारा के सामने बिछाया हो, लेकिन गैलारी केहू के नाई है, ठीक है? तू अपने मुहारा के सामने बिछाओ, जाओ। तो हमार पीछे है, तब एक और बात हो कि तू आगे का रास्ता रोक लियो। हम भैया उतना जगह छोड़े हैं ना, आओ जाओ ऐसे, ठीक है? ट्रैक्टर ट्राली और डल्लप लेके ना जात। ना तो खटिया है ना बिछाई जाए। अच्छा, सबसे पहले हमें एक बात ही बताओ। हाँ। बैठ जाओ, बैठ जाओ, हमार खटिया ना खिया जाए तोरे बैठे, ठीक है? तू हमरे मेहरारू का कहे हो? हम तोहरे मेहरारू का कहे? तोहरे दोनों प्राणी डॉन बना हो, डॉन। देखो भैया, ज्यादा ऊंची आवाज में यहाँ बात ना करो, बड़ा हो अदब करी थे, बस वो फायदा ना उठाओ। तो छोट, ठीक है? कानून कायदा में यहाँ रहो ऐसे, हाँ, छोट बड़ा की इज्जत करे के सिखाओ। तुसे बड़ी ही तोहार भौजाई हो तो तू रेते करबो? मने हम रेते कहाँ करे गए हैं भाई? अब वो कहा थी कि उसियारा जौन है, हाँ। लाए के तहार मेहरारू हमरे मुहारे के सामने कही गई। अब हवा चलत है, उड़ के कहूँ चला आई होई, तब उन्हें कौन जरूरी रहा इल्जाम लगावे के यहाँ? भाई काहे उड़ के चला आवे? मेहरारू तोहार बहारे जुड़ते का बटोर के बहाए दे। तब बहाए आए रही, वो कहा थी कि हम नाई किहन है। अरे तब वो बहारे रही, तोहरो मेहरुआ बहारे रही, तो भाई और का चिरई लाए गिराई गए? हम भैया देखो तुमसे हम ना जीत पाए, तो आपन काम करो और हम आपन काम करी, यही पाए बांट के जब अलग होई गवा गए कि झगड़ा लड़ाई ना हुए, तब काहे बाझा रहा था? तब भाई तू आखिर हमरे मेहरुआ के बोलबो तो हम तुका छोड़ दिया भो। तब वो हमरे मेहरुआ बोली है, तब उन्हें छोड़ दिया। मने तुसे बड़ी ही, तुका इज्जत ना करे चाहे, तोहार मेहरुआ गलती करे तो समझावत ना हो कि हाँ बड़ी ही हुआ, उनके दो बार सह लिया करो। इज्जत करत रहेन, जब करे लायक रहा तब करत रहेन। अब वो बयारी से बाजत चलत ही तब उनका हमेशा इज्जत करब। एक काम करो भैया, का खटिया उठाए के अपने घर में लेटो बैठो, भैया, गैलरी छोड़ दियो। देखो हम यहीं लेटब, यहीं बैठब, जवन करे को जवन कैले हो। जाओ तू, तू ऐसी गली में है बिछाओ, अगर हम तोका रोके जाओ तो तू कहो। तो ठीक है, वैसे नल लाग है पीछे। हाँ। नल में निस्तरे आवा तो तब समझ में आई। ठीक है, तू कौनो दिक्कत ना, हम बाल्टी में पानी भर के लेके आए ना, वैसे अड़ाई दे मुड़वे पर खोपड़िए, तू लेटो। यह देखो, खटिया बिछाए लीन रास्ता में, अब एका नाई बिलगात है कि ना बिछाई, यहाँ आवत जात ही मनई। हे! का हुआ, का चिल्लात ही? चिल्लाई ती है। हाँ। कि ये खटिया बिछावे कौन जरूरत रहा? हमार दुआरा, हमार ऐसी मुहारा, हम बिछाए, तू का कवन दिक्कत है? तू का दोनों प्राणी आए हो, हमरे खटिया के पीछे पड़े हो। ये तोहार मुहारा हुआ, लेकिन एका सोचो कि रास्तो भी हुआ। कहूँ ना ऐसी खुला है कि हाँ, आम जनता आवे जाए, ठीक है? आम जनता ना है, हमहीं घर का मनई हुई, ठीक है? बुआ बहू, जाओ अलग से ना, वो मुहारा खोल लेओ, अलग से आओ जाओ। काहे आई जाई? ना तो गल्ली में हम बिछाए भी लेता। नहीं तो यहाँ खटिया ना बिछाई जाई, ठीक है? बिछाई जाई, यही। यही ना बिछाई जाई। यही बिछाई तो हमरे ओरियन गड्ढा खोद दियो, जौन नला पे आवत जात हो ना, तो उहिम गिरबो, मर जाबो। तो खोद दियो ना, तो खोद दियो। तो हटाओ खटिया। ना हटी खटिया। ये खटिया काहे रास्ता में बिछाए हैं? हटाए लियो भैया, कहेन ना, हमें ज्यादा दिक्कत ना रहा, लेकिन ओका आवे जाए में दिक्कत होते है। अरे यार, मनई हुए कि हाथी हुए, वैसे आवे जाती हम हाथी वाथी ना निहारे, ठीक है? तो हमार खटिया बात जावे, तू उतना जगह है, तू का जाए ना, खटिया है ना बिछाए। कौन जबरदस्ती की है यार, तू रास्ता में के हटाओ। हम ना हटाए। तब हम जान लो, मान मर्यादा छोड़ दिया, अका समझ ली हो। ए, समझाए दो ना, कसम से बताई थे, उन्हें तो हम कुछ ना कह पाए, लेकिन तू का बताई थे, हमारी तारा। रास्ता में आके टारो, ज्यादा बकवास ना करो, ठीक है? जाओ, जाओ, तू डल्ला लेके आए, वही हाँ, हम लेके आए, चाहे जौन लेके आए। ना, हमारे हटी ना खटिया, हम बिछाए। अपने घर में बिछाओ खटिया, अपने घर में। घर में बिछाए? जबरदस्ती है, कुलवर बतुआत है इनके लोग। ठाड़ा बांध दे, वो दरवाजा खोल के आओ, जाओ। ऐसे जब बात होत रहा तो हमन दुई बिस्सा बेईमानी कइ लिहिन, ओकरे बाद में यहाँ दुई बिस्सा तो है, बर्दाश्त होत है। ढकेलो उकेलो ना, ठीक है? तू चली जाओ, चली जाओ, मूड ना खराब करो। बिछावे के नहीं चाहिए। बिछाए भी ही बिछाए। तो बिछाइबो तो फिर जान अदब करी थे, ठीक है? नहीं बहुत अदब करे वाला बना, हाँ? हाँ, नहीं, जब हमार हाथ उठाए लागे तब बत्तीसी अंदर हो जाए, का समझ लो भैया। तै हमें मरबे? तै हमें मरबे? चल, इनके मुँहे नाहीं लागे थे, चल। खटिया ही बिछाए, देखी थे आई हैं, तोहार बाप तोहरे नैहरे रोक ले, यहीं बिछाए। अब की आओ मार दे, कुछ उठाए के अब मरिन जाबो दोनों परानी, हाँ, बस हो जाए फुर्सत। हे अम्मा। का है भैया? 500 रुपया दियो तो। का करबा? अरे बारात जाए के रहा। जब देखो जब तू बाराती तैयार रहा था। अरे तब जब नेवता थे तब बरतिया ना करे। 100-200 रुपया ले लियो। देखो 100-200 रुपया में यहाँ ना हुआ थे बारात, 500 रुपया लागी। अच्छा जा अलमरिया में रखा है, ले ले। अलमरिया में यहाँ हुआ गवा ले? हाँ, हाँ, गवा ले। ठीक। यही 500 रुपया बराती ऐसे मांगत है, नवा कपड़ा पहनी है तब बराती जई है। बस बराती ना ही जाते, 500-500 रुपया कपड़ा खरीदे के दियो, 500 रुपया खर्चा दियो, तब बराती जई है। मूड खराब है बस। का करत हो यहाँ बैठा? तब का करी भाई, बैठा ना रही। आजकल सुना तार मूड बहुत खराब रहत है। अरे खराब रहत है, सुनियो है कि है? हाँ, जानित हन। ई बताई दियो। हाँ। उस दिना कहन ना। हाँ। तब तो कह रहो कि यही मेरे कहना है, तो हम बात ना मान के चलबे। हाँ। तब अब सुनियो। तू उसे क्या बताए दिन भाई? अरे, उनरे दोनों परनिया इतना जोरे जोरे चिल्लात हैं, आधे गाँव में अवजिया जात है, जे सुना ते बतावा है। ठीक है, अब तो हमसे छिपाओ ना ज्यादा। खटिया खरती लड़ा रहे हो, गलिए में बिछाए रहे। तो खटिया का उनके बाप के हुए, काहे लड़ा रहे हैं? अरे भाई, खटिया उनके बाप के ना हो, कहती गलिया में ना बिछाओ। काहे ना बिछाओ गलिया में? अब हम ना जानित कि काहे ना बिछाओ, लड़ेन हम के यहाँ जो लड़े के रहा। वैसे इतिया कहूँ हम ना रहन, तू तो बचाए दियो, मोतन तो बहुत बुरा मार हो जा, ठीक है? अरे ठीक है दादा, मार कइ लियो, मूड फोड़ा रहा और का करी? तो आज के बाद दोनों मिलक तरफदारी हमसे किहो ना। नाय करब, नाय करब बस। हाँ, बस नाय, जौन कहे तो तुम सुनियो कि नाय सुनियो, ये कहो। सुनी थे दादा, अब का करी, गोड़े बाहर आ जाई। नाय बाहर आए ना जाओ। नाय सुनबो, कोई तरफदारी हम ना करे जाब। तब अघाई गयो सुन के, तब काउ करबो? ना सुने होते तब कहते कि हमार भाई भौजी अब हम नीक करत हैं। अच्छा जाबो, जाबो दादा अब। हमको खपड़ी खाए रहे, तुहूँ आए खिया खात हो खपड़ी। खपड़ी काहे ना खाई? सुने ना हो तब चला, चली आयन मने। हाँ तो अब चली आई हो तो अब चली जाओ वैसे दादा। हे। का? लेकिन एक बात ही बताए दी। का? गाँव में चाहे जैसे झगड़ा लड़ाई हुई इनके सबके, हाँ। तो तू बोले ना जायो। अब तू चली जाओ उठ के बस। एक चक्कर जब हम कह देन कि ना बोलब, ना बोलब भाई, तो तू काहे परेशान किया हो? चली जाओ, अब दिमाग ना खराब करो। काहे से कि विश्वास ना हुआ था, ऐसे बोल बैठी था। अब जाओ। ठीक है, जाई। खून पिए। हाँ, अकिल का हमरे कमी है, मैं हरदम अकिल ये बतावत। हियाँ का बोलाए के लाई? बोलाए के मारा लेके आए हैं कि झगड़ा लड़ाई कहूँ करी है तो जाग ना आई है। भैया? हाँ। का करे जाबे? मने रस्ता में ये खटिया बिछाए हैं, कहें टाल लियो, तो कहते हम ना टालब, जबरदस्ती बतुआत हैं। जबरदस्ती बतुआत हैं, बहुत भाई भौजाई करत रहे हो ना, यही से। काव करत रहेन दादा, कुछ तो हम नाय करत रहेन। जब से बांट के अलग होई गए, तब से हम उनके काव कह दिहन? काव कह दिहन? एको काम करे दिए थियो? करबो का? मने नाई करबे, लेकिन कहे के मतलब? अरे नाई कहत हो कि करे नाई दिही, तो हम छूट दे दी, बस आओ तू करो। अरे ना तू छूट दियो, इतना हम चूतिया हइयो ना हन कि हम जाबे उनके काम करवावे। चूतिया ना है, कहूँ भी हुए चाहे मरे लागे तो मुँह में पानी नाई डाले का, समझ लियो। ना डालब दादा, ना डालब। हाँ, ठीक है। समझाई दीत है। हाँ। कहूँ देखी ना। अरे ठीक। हाँ। यह कमोर हा बोलाई नहीं आई। कौनो बात समझाओ तो तोहरे समझ में थोड़ी आवत है। जाई हम बर्तन बर्तन माज ली। ए, का भे? रुका। ये तहरे ना देखात है, गन्ना का पेड़िया कुल टूटा जात है। अरे तो कहाँ टूट गए, देख तो आ, देख देख आइत है। कौनी लंग तू देख देख के आवत हो? अरे तो वैसे थोड़ी टूट जाए, तो कल्ला पीका निकर आए, सबके देखात है। तब तू काहे खेतन से आए, तू का रास्ता नाहीं रहा? अरे तो रास्ता रहा तो हम सोचे से तिरपट्टे चला आई। तिरपट्टे चला आए, अखियन जैसे मोतियाबिंद परा है। बहुत बदतमीज हो भाभी तू। कौन बदतमीज रहन, बताओ हम्मे। रुक जा, अब जाइत है, अपने अम्मा के बुला लेके आइत है, बताइत है। हाँ, जा बताओ। हमरहिन खेतन से आवत जात है, हमही धमकी देव जात है, अपने अम्मा के बुलाए ला। इनका अम्मा कहूँ कहूँ हुए कि तू अपन के दाग दे उड़ जाबे हम। जाए बुलाए ला, देख लेबे उनहू का। कहाँ हइस रे? निकर घरा में से बहरे निकर, तै काहे हमरे लड़का के मारिस? कारण कि चाहे जगह जग बुलाए को बुलाए लाओ, ना डराई। निकर आओ, यही लठिया से मार के तोहे वलार देबे, निकर आओ खाली बहरे। नाहीं निकरियो। अबे हमरे आदमी ना है घरे, ठीक है? वो आए जइहें तब आयो। वाह ले, तो करे खातिर सबका बटुअर के निकरियो बहरे, नहीं जो कुन घर में आए, पकड़ के टंगवा घिर्रौते लेके आए, चरचराई फाड़ देब टंगवा तहार। अपना औकतिया ना है, ठीक है, अपन औकात अपने लगे रख। तो तोहरे अतना करेजा तो निकर बहरे, का घर में बैठी चनचना। हम देखी थे खिड़किया से कि लाठी डंडा लेके आई हूँ, ठीक है? अब्बे कहूँ हमरे छोटकनू जाग गए ना, सोवत है बहिन, तो तहार कोई इज्जतिया रखिहैं ना का जान। अरे ऐसा है इज्जतिया ना रखिहैं, बड़ी लायकदार तो है ही, वैसे ना होते तो भाई भाई में बांट कराई दे, तो जान पे तो हमरे तरफ से बोलिहैं और सबे मिलके मार लिया जाए तुम्हें। अच्छा, बांट केकरे घर में होत ना है, तारे घर में बांट ना होया। अरे नहीं, चलो यहाँ से बांट, बाप चलिए टंगवा लोच बहाई देब तहार तुरंत है। अरे कवन होई रे चौचियात आए के घरा? चौचियाए जोनी काकी हुए, कुछ झगड़ा लड़ाई करे हुइहैं। मने में झगड़ा लड़ाई कइ के वहीं मुहारे पे यहाँ मार के ओकरे बाद में ये हम ऐसे हाथे में यहाँ चुड़िया पहिर के बैठा रही, बाबू ललवा ना आई है। दिमाग ना खराब करो, उठ के कहूँ जाओ ना, का समझ ली हो। उठ के कहूँ जायो ना, मने बाबूलाल भैया ना आई है, मुहारे चढ़ के आई मारे ही। यह देखो कितना पीरा हुआ था इनके, इनसे लड़त ही तब नाही, ना जाके कहूँ, ठीक है, जाओ ना, ये दिमाग ना खराब करो ज्यादा। अब ये समझाए रे, नहीं समझा। छोड़ो, तू तो बताई। आई हरम हली, ना निकरबे। कौने घरम हलत थियो? कौने घरा में? देख ले भैया, रोज झगड़वा करत रही तुसे, वो हमरे लड़का के मारिस ही। तोरे लड़कवा के मारिस ही, तब तो मुहारे चढ़ के आए, मार करबा, दुई दुई जने डॉन बना हा, और बाबूलाल भैया हमरे ना आई है, तब तू घर चढ़ के मार करे आई। अरे भैया, तुसे सबसे झगड़वा करते, इन्हीं तरफ से बोलबा। ना भाई घत हित, ना भाई घत दुश्मन, ठीक है? बाहरी आदमी ऐसे हथवा ना लगाए सकत है। हथवा तूर के कलम कइ देबे, ठीक है? तब हमरे लड़को काहे मारिन? तब नहीं मारी? तहार लड़कवा कुछ कहिस होई तब मारिन होइहैं। मने इतना सीधा साधा लड़का, हमारा लड़का कुछो नहीं कहत है। एक बात बताई दी काकी, जा अपने घरे चनचनाओ, और भैया हमरे ना है तो ये अकेल पाए के तू मार के कहीं अब तोहरे ना चनचनात है, मिल गई रास्ता में तो गोड़ हाथ तोड़ देबे, हाँ बताए। चली जाओ काकी, नहीं तो हाँ, चली तो जाबे करबे। तमाशा पानी अपना आप जितन भाई उठा है, दोबारा ना दोहरिया करे। कहाँ गए हैं भैया? कहूँ गए घूमे। तू टेंशन ना लिहो, कौनो चीज होई तो तुरंत हमें बतायो। ठीक है। हो देखो, अकेल घर में फिर से यहाँ तब बतावा जाई। अकेल पाए के मार करे आई ना हमरे तोहरे साथे हन। ठीक है। आपस में यहाँ भले मूड़ फूट जाए भाभी, लेकिन बाहरी आदमी मार के ना जाए पाई। वो है सोच के अइबे कि ना कि कुल बोला चलत है, ये नहीं मार के निकल अरे तो ना बोला। का होइगा अब? का होइगा? हाँ। मंथरा। रहबे ना करबो तब का जनबो? अब बताया तहार मेहरारू बतइहैं। का होइगा बा? गन्नवा खतम होके लड़कवा का बोले गए रहा। क्या का है? अरे उन्हीं काकी का है। हाँ। और पेड़िया तू डारी से तो वही कत्ती बोलन तो कहते तू बहुत बदतमीज हो, तो वही कत्ती मारे ना। हाँ तो? अब कहती कि निकरिया बाहर तो टंगरिया फाड़ डार है, कह डार है, कह डार। डंडा लकड़ी लेके आई ना मुहारे पे यहाँ मार करे। अच्छा। हाँ, तो मने अबहीं शेर जिंदा है, शेर, ठीक है? उन्हें लागत है कि हमरे सब अलग होइ गए। बहिरवा वाले के यहाँ यह लागत है, लेकिन आपस में यहाँ भले मूड़ फूट जाए, लेकिन भाईचारा जिंदाबाद रहे के चाही। उ तो हमेशा रही हो। ये मेहरारून के कहे पे यहाँ आपस में यहाँ दरार ना पैदा करो भैया। तो हम कवन दरार पैदा करी थे हो? कोई हिम्मत है गाँव में है जे तोहरे ऊपर उंगली उठा के चला जाए ना, तोहरे मेहरारू मार के चला जाए, ऐसे हमरे होते हुए? चलो ठीक है, सब आपन आपन काम करो, बाकी हम तोहरे तरफ से, बाहरी अगर केहू आवे झगड़ा लड़ाई कराए तो हम तोहरे तरफ से और तू हमरे तरफ से। उ तो हमेशा रहा भैया, मरते दम तक रहबो। भाईचारा जिंदाबाद। जिंदाबाद है, जिंदाबाद रही।